सैया हमार बसले परदेसवा, हम जोगिनिया बननी ना। अरे सैया हमार बसले परदेसवा, हम जोगिनिया भइनी ना। हम जोगिनिया भइनी ना, ए सखी हो, हम जोगिनिया भइनी ना। आवत नहीं बाड़े पिया अब तू घरवा, हम जोगिनिया भइनी ना। अरे का मटकनी भाभी, का गाना गावत बाटी? आइए भौजी, हमरे बैठी बाटी मोटका भौजी, जनसे कहो गावे कहिया, अब्बे देखो पूरे एकदम लहरियाए गई, यानी केस गाना क्यों गावत आवत नहीं, कहो तनी सा गावे के अब्बे गावे तब देखो, तुहू का कहबू कि हाँ गाना गाई हैं। अरे भौजी लोग, तोहरे सब टेंगिया मारो, थोड़े के झलुआ और पौड़े, और हम गनवा गाई बाटे, न कहे के जरूरत नहीं है, जान पायू, हम गनवा गावे खातिर तो आए बाटी, काहे परेशान होती, मारो टेंगिया मारो। अरे हे फूलमती बहिनी हे, थोड़े मारो टंगिया कसके मारो दखिना बच्ची, तुहू टंगिया मारो कसके, तब देखो जब गला खोली मोटका जिज्जी के, तो अब्बा एकदम से ना आन्ही तूफान का एकदम बरसियो आई जाई। अरे हाँ हाँ भतार काटो, बरसियो वनिया जान पर अब्बा हम भगवान होई, एकदम से मनाई देव गाय देव तो आई जाई, जान पाई। अच्छा भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग जरूर देखो और देख के बताओ वीडियो कैसा लगा, और सब्सक्राइब करे तो बिल्कुल ना भूला जाए, लाइक तो पक्का है कइ दिया जाए। कहवा के पियर माटी, कहाँ के कुदारी जी, कहवा के पियर माटी, कहाँ के कुदारी जी, कहवा के सात सुहागन माटी गोड़े जात जी, कहवा के सात सुहागन माटी गोड़े जात जी। तलवा के पियर माटी सोन के कुदारी जी, तलवा के पियर माटी सोन के कुदारी जी, गौवा के सात सुहागन माटी गोड़े जात जी। हरे गौवा के सात सुहागिन माटी गोड़े जात जी, गौवा के सात सुहागन। अरे मोटका भाभी, हम तो जाने नाई रहन भौजी कि तू ई मेर गाना गावत ही भला भाई। हम जाने होई तो हम अइबे करी तोहरे लगा, बैठित मिलित बतुआइत, हम का करे अपने घरे रहित भला भाई। आज ही हम जान पायन जिज्जी कि तू इतनी बढ़िया गाना गावत ही। गाओ जिज्जी, दो चार गाना और गाओ, मना मना तो एकदम से ना हरियर होई गया, इतना दुख तकलीफ रहा कुल खत्म ही होई गया भला भाई। अरे नाही मटकना भाभी, सही कहत बाटी, मोटका जिज्जी के तो जवाब नाही है, गाना तो उनके अस क्यों नाही गाय पावत। ई तो बात माने के परी, गाँव जवार मा हम टहरित घूमित है, देखित है, लेकिन इनके टक्कर के क्यों मिलत नाही गाना वाना गावे का। अरे गाओ हो मोटका, दो चार गाना और गाओ, अब आए बाटी खड़ा बाटी, तो देखित बा झलुआ उलुआ झूलत ही, ऐसे गनवो नवो सुन लेबे एक आध दुई ठौरी थोड़े कहिया। ए हाँ हाँ, तोहरे लोग के तो मेहरारून के ताके कहिया खाली खाली एक ठो बहाना चाही, गाना सुनाया है गजूर पूत लोग, ये गाना सुनिए। अरे मोटका भौजी, ऐसन बात नाई बाटा, हमरे सब देखा उखा नाई आवा गा है। अब गाय दियो चला आवा गा बाटे तो का करा जाए, अब थोड़े कहिया देख लिया जाता, झलुओ झूलत बाटी, वैसे गनो सुन लिया जाए तो कौनो बगद है। ए मटकनी, तै गावे का गाना और गाओ तो फिर ओकरे बाद हम गाइत बाटे, पहले तै गाओ तो गाना और। हाँ बड़की जिज्जी गाइत बाटे, रुको गाइत है। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो, नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। 4 महीना ई गर्मी के दिनवा हो, 4 महीना ई गर्मी के दिनवा, टप टप चुए पसीना, बलम तनी बेनवा डोलाई दा हो। टप टप चुए पसीना, बलम तनी बेनवा डोलाई दा हो। नई झुलनी के छैया, बलम दुपहरिया घुमाई दा हो। का बात है मटकना, का बात है, मान गयन का गाना गाई, एकदम से रंग छाई दियो। अब मोटका जिज्जी तहार बारी है, अब तू गाओ, तुहू एकदम से दिखाई दियो कि हाँ मोटका के नाव काहे संचलित बाटा एकदम पूरे गांव जवार में कि गाना गावत ही। अरे घुरहू काका, मान गेन हमहू, मान गेन मटकना कहिया का गाना गाई, एकदम से हमार दिल खुश होई गए दिल। ऐसा गाना गावे के हम पहिला बार सुने बाटे कि कौनो मेहरारू इनर गाना गाए हुए। मान गेन मटकना बच्ची, तुहे हम मान गेन। अच्छा मोटका जिज्जी, हम गाई है ना, अब तुहू गाई दियो, हमहू तो सुनी। तहार गनवा हम बहुत नीक लागत है जिज्जी, गाओ अब तू। काची कही काहे मारा छड़ी मोरे सर से गगरिया। गिर गई मोरे सर से गगरिया गिर गई, साची कहे काहे मारा छड़ी, मोरे सर से गगरिया गिर गई, मोरे सर से गगरिया गिर गई। रहिया चलत मिले ससुर बढ़ैता, रहिया चलत मिले ससुर बढ़ैता, उन्हीं से, अरे उन्हीं से घुंघटा गिराने लगी, इसलिए गगरिया गिर गई, इसलिए गगरिया गिर गई। अरे रहिया चलत मिले जेठ बढ़ैता, रहिया चलत मिले जेठ बढ़ैता, उन्हीं से घुंघटा गिराने लगी, इसलिए गगरिया गिर गई, इसलिए गगरिया गिर गई। अरे का हो बुढ़ऊ काका, का करत बाटे हियाँ खड़ा होइके? मेहररुआ झलुआ झूलत बाटी और तू यहाँ का करा बाटे हो? ए हे भाभी, ए वो भैया आइ गए भैया, वो देखो तनी पीछे खड़ा बाटे वो। अरे तो भागो भला भाई, का करी आइ गए? मने झलुआ झूले आए बाटी, गाँव जवार न टहरे, दिना भर घर में बैठी रहे। अरे का हो मोटका, घर नाई चले के बाटे? मने खाना पीना चलती दे देती हूँ, तब से घर अगोरित बाटे हम, तू आए कहिया झलुआ झूलती हूँ, गाना गावती हूँ आए। अब का रे फूलमतिया, तहूँ यहीं आके बैठी बाटे, आयु पियंगी मारत बाटी, घरा केउ है नाई, अम्मा अकेले बैठी बाटी, और तब से हम अगोरित बाटे दोनों जने कहिया कि अब आवे, अब आवे, खाना पीना दिए, खाई थोड़े कहिया, भूख के मारा परान जात है, आए दोनों जने झलुआ झूले, कितना देर होइ गया है? देखो कल्लू बप्पा, ढेर भड़कौ ना, वही थोड़े देर भय बाटे घर से ना निकरन बाटे, तनिका भर निकरो ना घर से, का तुरंते महतारी पूत दाना पानी लेके सिर पे चढ़ी जात हो कि कहाँ गई मोटका, कहाँ गई? बताओ तनी सा, तनिको भर घूम टहर ना मिले। बताओ भला भाई, यही मेर का करे बाटी मटकना भौजी, देखत बाटी कौन मेर आ है यार तेरे में पिछवा। अरे यार, काहे निरहू भैया, इहो मेहरारू हुआ, अगर जो थोड़े के घूम टहर लिहिस गाँव जवार मइहाँ, बैठ के थोड़े के देर केहू के लगे बोल बतवा लिहिस, तो कवन बगत बाटे, तुरंत हेरे चल देत हो पीछे पीछे आए। ई नीक चीज नाई हो यार भैया। अरे यार घुरू भैया, हम रोकित नाई बाटे केहू कहिया घूमे टहरे से ना, लेकिन हम गए बाटी सुबह बैंक के पहिया, खाना पीना नाई खाए रहन और 2 बज गए बाटे, मने हम कहेन चली अब घरा खाना पीना खाबे और देखित बाटे घरे केउ हइये नाई बाटे। अब बताओ हम का करी, गुस्सा नाई लागी इंसान के ना? भूख के मारे हम मरित बाटे, इनके लोग के नाई सोचे चाही, केहू के तो घरा राख रहा। अरे हाँ, हाँ, तू बहुत भड़कत हो, तू बहुत जानी थे कि 2 बजे से ना तू गए बाटे, भूखे बाटे हो। 4 महीने से गए बाटी छोटका बैठी बाटी नइहरे, एक्को चक्कर हूड़ भरे हो कि जाई ले आई या बलाई ली, एक्को चक्कर नहीं बलायो। एक तो घरा से ना बाहरवा लेके मरो कुड़िए और तो चार ठू बोली भी चढ़ी सुनो। अच्छा कहो भैया, अम्मा बाटी घरा, अम्मा तो तुम्हें खाना दे सकत रही कि उन्हें कौनो जलन बाटे कि मोटकी भाभी आई है तबे वो खाना दी है, वो नहीं दे सकत रही? ई इतना नाई बुढ़ाई के बाटी, खटिया पर से उठ नाई पावत बाटी। अब्बे लड़े को तो चौं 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 लड़े लागत ही। गलतियां उनके तो तू लेते नहीं हो, कुलिया गलती खाली खाल भाभी के लेबो, भाभी गलती है तो नहीं मानब हम। और दिना भर से करत करत बीत गई, खाली खाल तनिका देर भर बाटे आई हेलो बैठी बाटी और आई के पीछे पीछे लड़े तू। देखो हम परेशान होइ गए बाटी घर से एकदम से ना, ठीक बाटे। हम्मे ढेर गुस्सा उस्सा लागी तो हम छोड़ छाड़ के कुल चला जा बम्बई कमाए और तोहरे सब रहे आपन लूट्यो एकदम से ना। घर से लइके बाहर तक के करे, खेती बाड़ी कुलिया संभारे, हम ना कह पाइबे, हम बस के ना रही कि घर से बाहर जाओ काम कइके आओ तो घरे आके खाना ना मिले, यही मेर हमसे ना होई वही। अरे यार निरहू भैया, काहे ऐसन बात करत हो यार? काहे छोड़ के चला जाबो? मने घर के जिम्मेदारी तोहरे ऊपर है, घर के मालिक हो तू, तू छोड़ के चला जाबो तो घर के कमा के देखी, के का करी? अरे घुरऊ काका, जनते हो ना, ये छोटका नु है, सुबेरे खाए लिए मोटरसाइकिल लेके निकल दिए हैं, दोपहरे भर संझा भर उनका पता नहीं रही। जब खाना खोए खोई तो यहाँ खाना खाए निकल दिए, फिर संझा के 8 बजे यहाँ आके सोए रही चुप मार के। उन्हें नहीं घर के कमा देखे चाहिए, उन्हें नहीं करे चाहिए। अब बताओ, यही बढ़िया बोली अगर हम तो बजाए बाटी। अरे का निरहू भैया नरक करे बाटे, इतना दिन बाद तो सखी सहेली मिला भेटा वगैरह, थोड़े के बोला बतुआ जात रहा, इतना मजा आवत रहा। आए के तू एकदम से ना रोड़ा बन गयो भैया, जाओ भला भाई। चलो घरा, आइत बाटन थोड़े देर में, तब तक बैठो, हाथ गोड़ धो लियो और कपड़ा वपड़ा चेंज कर दो, आके हम दीत बाटन खाना, ठीक है? अच्छा ठीक बाटे, हम चलित बाटन, जल्दी से नहीं आओ फटाक से नहीं, हमरे भूख बहुत कस के लाग बाटे। तो भैया बाबू बहनी लोग, मेरा नाम गुरु हूँ, मैं इनकी टीम में नया शामिल हुआ हूँ। और जो भी ये वीडियो देख रहा है, अगर जो वीडियो अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस कर लें, ताकि अगला वीडियो डालने पर आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें।